साहब, ए साहब, बहुत बुरा कर देंगे। मारो साहब, मारो। मजा आवत है हो? ए साहब, का बताएं? आज लौंडियागिरी करो, ये हल्ला आया है, फाट फाट करा। अरे अंकल, मुझे नहीं पहचाना? नोएडा मंडी में पल्लेदारी करते हैं, भुर्राहे। भाई, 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 भाई। भाग, भाग, भाग। शिखरपुर रही था साहब, बहुत बुरा मार दियो साहब। तोरे बप्पा का नाम है? लबेदी। दादा रे दादा, ये नलपा हैया पर जाए, सिर्री पर जाए, बम गिर जाए, धंस जाए। पैसा कौड़ी वका दे दिहन, पैसा हमार पूरा खाएगा। बताओ, नल के जानी कौन बनाए दी। हम लहसुन घुइया हमार बोए कौन फायदा, सब हमार लहसुन घुइया जरा। ससुरो को हम बताई थे गिल्ला दिया, उनका तो हम का बताई। भैया जो, भैया जो, आओ भैया, ढलाई कहाँ? थोड़ा दूर हटो। मैंने मुंबई से लेके आए हो और तुम स्क्रैच लग जाए डैडी। लाओ कुछ पैसा वैसा तो। आज वो है, जानत हो, वैलेंटाइन डे है। वैलेंटाइन बहुत बड़ा फंक्शन है, मैम जी का गिफ्ट तू देखा है। तू ना जान पाया, वो बहुत बड़ा फंक्शन है, बहुत बड़ा वैलेंटाइन मैम जी का देखे, सर जी के यहाँ देखा, लाओ। का देखे, का देखे? अरे गिफ्ट उफ्ट देखे, वही घड़ी वड़ी भा और गुलाब उलाब भा, मैम जी का गुलाब दे वैसे। आजकाल के अंग्रेजी स्कूल भैया, वेलेंटाइन डे, सेलेंटाइन डे आवे लाग, हमरे सबके जमाना में कुल नाय चलत रहा भैया। करे तू फिर से खइहे, जैसे ही पैसा देख बारी होता है, तैसे तो अपन पुरान कहानी तू सुनावे लगा तो जुड़ता है। और दोस्तों हमार तो मैम जी का चौपहिया दी, जैसे और तू कुछ नहीं देता, मैं 1 रुपया तू नहीं लेओ तो हम हो तो दी था, लियो, लियो। हाँ, लाओ। लियो। तो 500 रुपया लियो, जाओ। मने 500 में का, यहाँ तो खाली तो चाय आई। एक चाय आई? और का? हाय रे दादा, हमरे सबके जमाना में 500 रुपया में, 500 का चाय पियावत है, तू 500 में एक चाय पिए हो भैया। तब मने ताज होटल में खाए जाई हो तब। ताज होटल में मने हिले ही ना ताज होटल में? ओ भैया, हम जौने होटल के नाव सुनेन, तू हुआं जाबो चाय पिए? तब और का, लौंडा के के होई? लौंडा तो तू हमार हो भैया। तब फिर लाओ। देखो, किरीच उरीच बनाए हैं। फिर कहन ना कहना, छो, स्क्रैच लाग जे, लाओ, देओ कुछ और देओ। लेव, लेव, तब लेव, जाओ, ये फिर तो भैया, इतना में हो जाई? अतने में का होला, कुछ और कुछ। लियो भैया, लियो, लियो, 500 और लियो, 1500 में तो। अब वो का रखो तो निकालो आने। अरे, तू जब यही खाली कर दिया हो। लाओ, अब वो का तू करिहो का हुआ, 500 रुपया एक ठो हुआ। जाओ भैया, अरे चलो, हमारे कल्ले लड़का हो यार। लाओ, चबिया दे दो कि हम पैदल जाबे। भाई, चबियो चाहिए गड़िया के? हाँ। तिजोरिया चबिया दे दे। वो का हम का करे के हाँ, धना तो लाइन लियो, रुपया 2000 लियो, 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 जाओ। जो पैसा धई ली पहले। आराम से जाओ, ले पहुआ तो पकड़ ले, भैया जो, भैया जो, राज कर भैया, संभाल के जाए भैया। अरे का बताई, लड़का हमारे कल्ला जो को 2 दिन हमें पहले बताए हो तो हम लाए के 1 लाख रुपया छड़ा के धर लेते हैं, तब तू चाहे लेके जा, अपाची से घुमावा तू। अब स्कॉर्पियो दवा देते हैं, लेकिन अब का बताई, लड़का हमार बतइबे नाहीं करी। यक्के हमार लड़किया भर हमरे खेत पात है यार, 2 बीघा के हमार फुलवारी लाग है, बढ़िया बड़ा बड़ा दशहरी दशहरी आम होत है, दुनिया भर बेचित है। हमार लड़का एकल्ला एकलौता हमार लड़का है। ये बोलेरो सोलेरो का होत है, वका तो हम फॉर्च्यूनर देवा देते, लेकिन लड़का हमार नाहीं बताए। चलो जाए दियो, घूमे टहरे दियो। पहले नल वाले का चली समझाई, ई नल हमार ढंग से नाहीं लगाई, रुपया उपया सब खाए। आज उनसे मिलना अरे, अरे, ढेला भाई, कहाँ जात हो? ढेला भाई, कहाँ जात हो? चपकौना, चपकौना, अरे, फंक्शन है आज, मने। हाँ। तुम्हें नहीं पता है आज का है? वैलेंटाइन डे है। बैलन के टाइम होत है? तुम बोल रहे तू चूतिया यार, वैलेंटाइन डे मतलब पता है का होता है? अरे, पता हो तो यहाँ रहते हैं। लड़का लड़की एक मिलत है, भुर्राहे, आज तू जहाँ जाके देखियो, हर गली, हर कूचा में यहाँ खाली गुलाब के फूल या एक ना एक आशिक खड़े रही। सही कह रहे हो ढेला भाई। सही कही तो मने झूठ बोली तो हमार जबान सट दे नीचे कट के गिर जाए यार। ई भैया ढेला भाई, तुम्हें विस्तार से तो हम कुछ जान नहीं पाए भैया। देखो भुर्री, अब हम तुम्हें विस्तार से नहीं समझाई। हाँ, समझाओ। आज है 14 फरवरी, हाँ। Valentine day. हाँ। और तहार तो तू तो वैसे परेशान है, तो तहार ब्याह हुआ तो होत ना है कहूँ। सही कहा तो। हाँ, तो तू ले लो एक ठो गुलाब और कौनो गली कूचा में जाओ, पुलपा उलपा बैठ जाओ। हाँ। लड़की खुद आई तुम्हें प्रपोज करी, प्रपोज माने समझो? आज तुम्हें I love you बोली। सही? हाँ, तहार मामला फिटियाई जाई जरूरत है। तो गई नहाई भाई? जाओ, जाओ, जाओ। तो हम जाए के हैं, आज हम बदे हैं। जाओ ढेला भाई, जाओ। जाओ। ए, सही कहा था है। लागत है आज हमरो मामला सेट होइ जाई, हमहू चला जाई और बढ़िया से तैयार हो के जाई। सारे जतने बरदोखिया देखे आवत हैं, सारे हमार पटीदरवे सारे भगाइन दियत हैं। जिंदगी भर से हमहू रड़ुए घूमे से जाई थे। अरे भैया फारू। हाँ। चलो, वो हमार नला देख लो भैया, अब की जब कहूँ ना सही होए तो ओमे हम आग लगाए देब भैया। अरे भैया, हम यूपी बिहार छोड़ के विदेश तक जाई थे नल बनावे। ऑर्डर पर हमार ईजा बीजा सब मालिक लोग बनवाए भेजे थे, तुका पता होए के चाहिए। अब तू केकरे लगे कहा तो कि नल ना बनी हमार? अरे अब की आओ, हम देख ले भैया, लेकिन चलो हमार नल बनाए दो, नहीं तो हम मट्टी तेल लगाए के आग लगाए देब। हम परेशान ना हो, हम तोहार नला बनाए। अरे हम बहुत कच्चा हो गए। अरे हम यूपी बिहार छोड़ के कहाँ जहाँ तक कहो तहाँ तक नल बनाए। ठीक, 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 लेकिन चलो हमार नला देख लो भैया, चलो, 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 देखी थे तोहार नला। निकला हूँ पैदल घर से, एक गाड़ी चाहिए। अकेला है मिस्टर खिलाड़ी, मिसे खिलाड़ी चाहिए और एक वाली चाहिए। कौन है रे? How are you? नाश्ता वास्ता किया? भैया, ये फारूक क्या हुआ भैया? हाउई हाउई करत है। मतलब तुम कौन हो बोल रहा है, अंग्रेजी बोल रहा है। क्या हो भैया? अरे अंकल, मुझे नहीं पहचाना? नोना मंडी में पल्लेदारी करते हैं। भुर्राहे। ये भुर्राहे, वाह रे नरदाहे पूत, वाह भुर्राहे हुआ तू तो। आई कहाँ वेशभूषा बनाए, गुलाब उलाब बढ़िया, अतर उतर छिड़के बढ़िया महकते, कहाँ जात हो भैया? आज पेलेंटाइन डे है। पेलेंटाइन डे का होत है? अरे होत है बेलेंटाइन डे, पेलेंटाइन डे। पेलेंटाइन डे, बेलेंटाइन डे, ई कौन डे होत है भैया? अरे होत है, जैसे अपने गर्लफ्रेंड से मिले। तो तू कहाँ भैया जात हो वेलेंटाइन डे? तू तो कब्बे स्कूली के शकल नाहीं देखो, करिया अच्छर भैंस बराबर। अरे अंकल, कौन कहता है मैं पढ़ा लिखा नहीं हूँ? भले सरकारी स्कूल में पढ़े हैं, लेकिन 5 तक पढ़े हैं अंकल। 5 तक पढ़े हो? और क्या? तू भैया सटक गई, ये सटक गई। अब इनका गोरखपुर ले जाए के पड़ी भैया। गोरखपुर ले जाए के पड़ी इनका फारूक। अब इनका भर्ती कहाँ पड़ी? दुनिया हो, दुनिया से कौन मतलब? ये सारे बुढ़उए ना कुछ जाने हैं, ना माने हैं, सारे बीच में टांग अड़ावे चला बताएं ऐसे, ऐसे। ए, मैं निकला हूँ घर से, एक गाड़ी चाहिए, एक घरवाली चाहिए और एक गर्लफ्रेंड चाहिए। ओ, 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 चली से मिल ले। रोको तो, रोको, रोको, रोको। का होइगा साहब, का होइगा, का होइगा? मूड बहुत जोर खराब है यार। बताओ सरकार, हमार लोग के कहाँ नौकरी लगवा दी रहा, हमें सबका तो एंटी रोमियो बनाए दे। बताओ, ई लफंगन कहिया रखावे के पड़त है? जब ई 14 फरवरी वैलेंटाइन डे आवत है, तब भाई हाय हमार लोग के हाल रहत है, बताओ। सही कहो साहब, मजनू लोग का गली गली हियरा जात है। हमरे समझ में ना आवत है, बताओ, शहर के गंदगी देहातो में यहाँ, हर में यहाँ तो छाट दिया गया है, और देहात में बचा है, कहूँ मिल गए तो यही तुम्हारा पिटासा टूट जाए, गिरी है बकम में, मुंह सब फूट जाए। सही कहो साहब। हाँ, अब जब ड्यूटी लाग गए तो यही मेरे हुमुक के मार देब, जतना लबेहरिया वाले हैं, हाँ। इनके तो गोड़ हाथ टूट डारब, लाग तो हुआ है ड्यूटी बहुत बढ़िया। एक बात जान लो साहब, शहर में यहाँ तो चौराहा पइया, गली में यहाँ मिल जात रहे। अन्ना अरारी में यहाँ हियरे के परी। हाँ, तो बात सही है, पर गाड़ी खड़िया दो, पैदल ही चला जाए। हाँ, चलो साहब। हाँ, चुप्पे चलो, ना तो कोई जान दे है गाड़ी का बात सुन ले तो। अरे, आज मिल गया तो गोड़ हाथ तूरी डारब हूँ, मार मारब, गोड़ हाथ सब तू डारब। अब हुमुक देब एकला जुड़ते टूट जाए हड्डी। अब हरदी तेल पिए 6 महीना तब समझ में आई। हाँ साहब, पकड़ लियो तो नंगे कई कई मारो, यही में मारो कि बिचला टांग टूट जाए। और ये मोट मोट बरता पड़े पीठी में, ये तब बात। अरे बिचला टांग टूट जाए रे, मारिन डारा जाबो, बिचला टांग टूट देबो दादा रे, बप्पक दहेज हो जकरे ओका तू बिचला टांग टूट रे। तो सरकार हम्मे लोग का हियाँ पठाई दी थी, और का करे कहीं हाँ? तो तोहर बात सही, हम लोग शहर में रहेन दादा, तो इतना ठंडी है, देखत हो मरा जाए थे, चौराहे उराहे मिल जा रहा, लकड़ी उकड़ी भला ताप दिया जात रहा। मिलता हूँ ना हियाँ ऐसा। का है, खाली गन्ना उखड़ी हम्मे दिखात है दादा। अब कोई गन्ना फूंक दियो तो मारिन डारा। आओ मेरी जाने मन, चली आओ मेरी जाने मन, कब आइबो मेरी जाने मन। किधर है रानी, तेरा हीरो इधर है रानी, जरा तू पुल पे आ जा रानी, कब से तेरा वेट कर रहा हूँ। 500 पे लाया हूँ किराए पर फूल, लगता है रानी मुझे गई है भूल, अगर तुम मुझे भूल गई तो निकालूंगा तुम्हारा पानी। अरे भैया, ये जे पुलह बैठा है भुर्राहू सुर्राहू, अरे सबसे बड़ा ये इश्कबाज और लौंडियाबाज है, देखा तो गुलाब के फूल उल लिहा बैठा है। हाँ साहब, हूँ लागत है साहब, लुक्खा नंबर 1 है, गुलाब वो लिहा है तवा मैया। लिहा तो है। 10 फरवरी आवत है, जानत हो का, वैलेंटाइन डे मनावे आया है। सही कहो साहब, कहीं सही कहो, कौनो उपाय लगाओ, कौनो उपाय। हाँ, तो जानत हो पुरनका उपाय हुआ। हाँ। पूछ ले भैया, पूछ ले, पूछ ले, इनसे बहुत परेशान हैं भैया हम, पूछ ले। भैया, चूतियापुर कहाँ है? अरे, तुम दिखते ही चूतिया हो, तो चूतियापुर कहाँ जाओगे? चूतियापुर सीधे जाने का। ये भैया गुलाब उलाब लिया हो। हट! तुम्हें नहीं पता आज वैलेंटाइन डे है? शादी वादी तो हो नहीं रहा था, हम सोचे यहाँ पर बैठ के कोई लौंडिया उंडिया फंसा लें, जिंदगी ऐशो आराम से कटी। ई नहीं हुआ, ई नहीं, समझे हो? हाँ साहब, ई नहीं हुआ। नीचे उतारो, नीचे वैसे लेके चलो। चलो, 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 चलो। कोट में हाथ लगाता है, औकात है तुम्हारी कोट में हाथ लगाने की? बताओ, हट, हट। जानते हो मुझे, मैं कौन हूँ? कौन है बे? एंटी रोमियो। सरकार ने हमें भेजा है, ये जो लभेरिया वाले बैठते हैं ना, ये डालने का पिछवाड़ा में। हुक दे। हट, हट, रुक, रुक। चच्चा विधायक है मेरे, 2 मिनट में तुम्हारी नौकरी चाट जाऊंगा। हट। फोन लगाता हूँ, अभी औकात दिखाता हूँ। नौकरिया तो ना चाट जी हमार सबको, बाज तो आई गए दादा, तक के बधाई दे हमें सबका। नाही साहब, वो इधर ना आए है। हमहू देखें सार फर्जी। आ खुसुर फुसुर करत हो। बतवा चाचा, सबने देखे कौन तोहार चाचा विधायक है, बहुत दीदी बनी है। वाह लो, चाचा हमार कहूँ व्यस्त हैं। रुक जा, मिलाए थे एसडीएम में फूफा हमार। वाह लो, पर्याप्त काल उपयोग नहीं है। हाँ, नौकरी हम चाट के रहब। दोस्तों, हमार वकील है, फोन मिलाई थे। वकील है, वहू लगे तू मिला लो, देखी तोहार चाचो विधायक रहे। साहब, अब ये यस ना मानी है। हमहू को लागत है ये ना मानी है। ए साहब ना मारो, ए साहब, ए साहब ना मारो, ए साहब, मारो, मारो। अरे क्या है? मारो, मारो। ए, छोड़ दे तो, हट, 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 छोड़ दे साहब। ए साहब, काहे मारता साहब? ए साहब, ना मारो दादा, अब हम ई गलती दोबारा ना करब। अरे दादा, मारो, मारो। चश्मा। मेरे तिला तो ई गलती हम करब ना। चश्मा लगाए हैं। मार, मार, मार। ई गलती हम करब ना दोबारा। अब हम गुलाब लेके पुल पर ना, अरे बप्पा, बढ़िया लाल होइगा दादा रे दादा। भैया तो बरे, बताओ हाल ये जे आँख देखा तो टियण है, ये लौंडिया बाजी आए हैं चार करे। अब बताओ, बताओ तो हमार चाचा, फूफा, मौसिया सब विधायक और एसडीएम है। अरे साहब, ई गलती ना होई दोबारा, झूठे बोलत रहेन दादा। तू झूठ बोलत रहे तो तार चाचा विधायक, सब विधायक है तोरे खानदानी। अरे चाचा। तो बैठा इसी का, बैठा, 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 बैठा। अरे चाचा रे दादा, करिया पर फिर दादा रे दादा, घुआई दादा, इतना मार दे हो दादा। तब और लौंडियाबाजी कराओ। नहीं, तो अपने चाचा के लेके विधायक निकल के फोन करो। वकील लेके फोन करो। दादा, करिया चिलकत है। चिलकत तो अपने चाचा के फोनवा करो। अरे, अरे, झूठे काट रहे हैं। तो अपने नेता लगा फोनवा करो भैया, तहाँ नेता आवे। अरे साहब, कोनो नेता होता ना है हमरे पास, कोई रहे नेता होता, हम झूठ बोलत रहे। अच्छा बताओ साहब, अभी एमे मारत का है साहब, बताओ साहब। आज 14 फरवरी वैलेंटाइन डे है और सरकार हमार लगाए दिहिस हियाँ नौकरी है। और जितना लबरिया ये सब इश्कबाज लोग हैं, इनका खाली हमें ड्यूटी मिला कि हुमुक पे खाली इन्हें पियलो, यह हम अपन ड्यूटी पूर करी थे। अरे साहेब, जान न भाई, ढलैवे के चक्कर में यहाँ कहीं जाओ, आज वैलेंटाइन डे है, हमार बियाह नाय होत रहा, कहीं जाओ गुलाब के फूल ले लो और जाओ रोटी भरे घूमो, कौनो लौंडिया फंस जाई। और ई ना जात रहेन दादा, कौनो पुलिस है, सोटा वोटा चार्ज करे से दादा, गणिया लाल के जो मारी के रे बप्पा। ढलई, हम तोका छोड़ब ना, हम आपन बदला लेके तब भाई मानब ढलई, तोका मारे डारब सार। भैया, हम बहुत थक गए हैं गोबरे, अब ले तनी भर इनके तबस खातिरदारी करो तो तू अब। अरे साहेब, हम इनका मार डरबे हो का, हम इनका पेल मार डरबे हो का? अरे साहेब, हमरे गउँवा मा एक दिन ढलई है, उन्हों पल्सर लेके सुबह वही गुलाब गुलाब के फूल लेके पल्सर लेके सुबह वही निकले रहा। घूमत है कहूँ रोटिया पाऊँ, उन्हों जाओ पेलाओ। जाए दो साहेब, हम ना जानते वैलेंटाइन डे साहेब, अनपढ़ आदमी, हम कुछ ना जानते। अच्छा साहब, जाए दो। ढलई जा, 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 भाग तू, भाग, जा, जा, जा। ये से संझा होइगा, चार चौराहा घूम चुकन, पर यक्का बिटिये नाहीं मिली भैया। और स्कूल में गन, सोचन कि स्कूल में लग जाई, जुगाड़ लगाई ली, तो बा मैम जी जवन कनपटा मारिन, हमार दांत हिल गा भैया। और कौन सर जी मिल जाते तब तो पुटासा नरम कर देते हमार। अरे जन का तो पिठासा तू डारा का, उनके सात पीढ़ी याद करी कि हाँ, कौनो हुमुक के लाठी मारी रहा पीठी में। हाँ साहब। उनका तो याद होए बहिन तक। यह राजकुमार बैठा है भैया, गुलाब के फूल ऊल लिहा। अरे नहीं बाबू हुआ। हमहू लागत है ये राजकुमार है तो हम लोग का होई? Anti Romeo. हाँ, तब आज इनका पिठासा ही न हो समझ जे। चलो मेरी तो देखिए कौन बाबू। मेरे सपनों की रानी कब आएगी तो चले आ, तो चले आ। क्या परेशान ना, तोरे सपने के राजा आवत है, कड़ुक तेल लगाए के बाद लाठी में हुंका तोरे करे दावा तक फाटा जात है, रुकी रहा। ओ, चले आ। ओए, ओए, ओए। का हो बाबू, फुटकन ना यार, पैसा वैसा नहीं, जाओ आगे जाओ, आगे देखो दिमाग बहुत बुरा खराब है, जाओ। चले आ। हम फुटकर वाले नजर आए थे, का नाम है बाबू तहार? हमार नाम तू जान के का करे हो, के हो तू? अरे के हो, हमें तू ना जाने हो? हाँ, बताओ। 9 महीने से कड़ू तेल पियाया ने महा, तहार तो जूते कुहीर कट जबे। अच्छा हो तू के, पहले बताओ तू के हो? के हम? हाँ। मने तू हमें ना जाने, बता दो के। Anti Romeo. Anti Romeo वाले ये लोग लागत है, हमें तो लाग बाप मांगे मांगे आया, बाप रे बाप। का तो भैया गोबरा, इन्हें हमें तलाशा रहा, देखा तो चश्मा उश्मा लगाए, बिल्कुल सलमान खान बना है एकदम। हाँ सर, तो ई पिछवा का हथवा करिया है? ये दिखायो। दादा, एकदम बिल्कुल मजनू गुलाब के पंखुड़ी लिहा कहूँ जात है ना। इधर कर, इधर कर, इधर। उधर, उधर, उधर। ए साहब, ए साहब, ए। ले, ले, कुछ होता ना करता साहब, कुछ। नहीं तो हियाँ बैठा तू का करत रहे वहाँ? अरे साहब, कुछ कर ले। कोई काट दिया आज। कहाँ रहा था रे? कहाँ रहा था? शिखरपुर रही था साहब, बहुत बुरा मार दियो साहब। तोरे बप्पा का नाम है? लबेदी। अरे दादा, बताओ, इतना इज्जतदार मनई दादा, तू उनका ही लड़का भैया, तो ये गुंडाई करत है, गुंडाई करत है। पकड़े रहो, मुर्गा है। हाँ, हाँ। भाग ना पावे। हाँ, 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 खोलो, खोलो भैया, हम पकड़े हन। आज इनका हम बना के जाबे। हाँ, हाँ। काहे कि हमार नाम फारू है, आज इनका फाड़ के बना के, चाहे पाइप फाटे, चाहे ना। हाँ, खोलो भैया, खोलो, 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 खोलो। पकड़े रहो का, का नाम? हाँ, हाँ, हम पकड़े हैं, पकड़े हैं। अतना दिन से तू खोलत रहे हो, खोल नहीं पावे लागत है। हाँ, हाँ, हाँ भैया, हाँ, मोर्चा खोलो, पकड़े है, कहाँ से खोल पाओ तू? हाँ, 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 यही भैया, कहना मिस्त्री, मिस्त्री हुआ था, देखो आज इनका हम बनाए तब बच जाबे। हाँ, अरे भैया, हम का बताई भैया, चलो खोलो, खोलो। काका। हाँ, हाँ, रुको, रुको, फोन आवत है भैया। हेलो। नमस्ते भैया, नमस्ते। नमस्ते, नमस्ते भैया, नमस्ते। पुलिस उलिस लेके आए थे तोरे घरे हम। है, पुलिस उलिस लेके आओ तो ही कहे भैया? हाँ, लड़का हियाँ गुलाब लिहा या चौराहा पे है, लफंगई करत है, मने ई का बताओ, का करत है? गुलाब लिहा चौराहा पे यहाँ लफंगई करत है? नाय भैया। ना, हाँ, हाँ, ई नाय हो सकत है भैया, ई नाय हो सकत है। हमार लड़का बहुत संस्कारी है भैया। संस्कारी है, गुलाब लिहा घूमत है, बता दो, संस्कारी है, छिंदरई करत है। ना, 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 लफड़ई हमार लड़का नाय कह सकत है भैया। अरे, नीक संस्कार दियन है भैया, वका हम। अरे, तो तुआ नाय विश्वास है, तो चौराहा पे है, हियाँ आओ, देखो, हियाँ हम बैठाए हैं। का बैठाए हो? नमवा का है, ई तो बताओ, तो का हमें लड़का बताओ, तो ना कोई दूसर हो, हमार लड़का होबे ना कहीं, नमवा बताओ हमें लड़का। अरे बाबा, हमार दादा तोहरे लड़का है, गोबरे नाव है। गोबरे नाव है, ई नाय हो सकत है भैया। बताए तो है। छोड़ो भैया, ना लो छल यार, चलो चलिए, चलो। हाँ, हाँ, हाँ। साहब, साहब, बहुत बुरा कर दिया। मारो, मारो, मारो। मजा आवत है हो? साहब, का बताएं? आज लौंडियागिरी करो, ये हल्ला आया है, फाट फाट करा। इतना इज्जतदार बात इनके बताओ, यहाँ है, यहाँ गुंडाई कराया। का बा भैया, ये का बहुत मारी नहीं है हम, भैया, का बा? बहुत मारी नहीं है। ये काहे, काहे मारी तू, का काहे मारी? हम हुआ बैठा रहे, बहुत मारी नहीं है। अरे दादा, अरे बाप। बताओ भैया साहब, काहे इनका मारे, बताओ। आप बताओ, ये रोमियोगिरी करत है, गुलाब के फूल लिया चौराहे घूमत है, तो इनका मारम ना, हमार सरकार नौकर ड्यूटी लगवाए देसी है, तब इन्हें छोड़ देबे हम। नौकरियों चला जाए हमार। मने ये बताओ, तुमका हम पैसा कौड़ी काल दिहन ना, और ओकरे बाद में यहाँ तू कहाँ हमार नकुना कटा देतो भैया? इतना रुपया तोरे खर्च करे हम, हम तो तुमका ठीक ठाक बढ़िया कपड़ा लेके दे दिहन कि जाओ तू स्कूल जाओ, हमें तो बताए दिहो वैलेंटाइन डे है, स्कूल जाए पे ते कहिया पुलिस दरोगा के साथे मारा पीटा जात हो। अरे दादा, मैं तो नीक कपड़ा लेके दियो, देखो, देखो कितना बुरा फाटे, कराए 500 रुपया लेके रे। ओ, वहू मार डारी बाप, फाट गए कोटिया, अब हम का करब, बाप रे बाप, बहुत करावा पिया लेके आए हैं, इनका हुमुक के पियले नहीं तब फाट है, वैलेंटाइन डे मनावा आए रहा, बताओ। अरे बाप। ठीक करे भैया, तू ठीक करे, हुमुक को इनका मारे, ये हमार ससुरो नाक कटाए दे। और चार ठो लुक्खो का बुलाए रे। इतना, इतना पैसा इनका हम इनके पीछे बर्बाद कर दिहन। इनका बताओ, ये काल 500 धरे रहत रहन, वह ये मांग लेहन। तू ठीक करे मारे इनका। इनका अब्बा चलो घरा हम बताइत है। अरे बता दे, इनके पढ़े लिखे वाला उम्र है, वैलेंटाइन डे मनावत है, अंग्रेज चला ना, अंग्रेजी छोड़ दे। आज तू नखुना कटाए दी हो। मने वैलेंटाइन डे मने तू का जानो का होत? अब बोले जवन बोले, अब दोबारा बोले ना वैलेंटाइन डे में से यक्को लफ्ज ना बोले, मने तू का जानो उ का होत है? उसे मिला जाता है, वैसे तो हमार जुगाड़ कहूँ लगता है ना, सोचने लगा गुलाब गुलाब लेके कहूँ बैठा रहे, वहीं मिल जाए तो यहाँ सब हमार। हाँ, हाँ, तब भैया इनसे साहब से मार खाए हो, आए? तू का कमे मारी हूँ? तू का कमे मारी? ये सारे तो मरबो कहीं, बप्पा हमार पेल मार डाल, बाप रे बाप। भैया, अरे भैया, अब का बताई भैया हमार। बैठो, ऐसी, ऐसी, ऐसी बैठो, ऐसी बैठो। अरे, अरे भैया, का बताई, सगरो पैसा सब एकरे में लगाए देहन पढ़ाई में यहाँ। अब बताओ भैया, ये हमार तो नखुना उखुना सब कटा दी भैया, हम बूढ़ पुरानी आदमी। अब बताओ हम का करी भैया, हम कौनो में मजूरी धतूरी कइके सब बटोरे धरे रहन। काल यहका हम 500 कहन कि कम ले ले, लेकिन नाय माने। हाँ। ये पूरा 500 ले ले, 2000 रुपया हमार छोड़ा दे भैया। अब बताओ हम का करी? अब इनका ससुरो को हम ना पढ़ाई लिखाई। अब इनका हम पढ़ाई लिखाई ना। काका, बैठो, तुम बैठो, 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 तुम धैर्य रखो काका, धैर्य रखो। अब इनका जानते हो का करो, इनका नाव कटाए दो, डीएम बनाओ, एसडीएम, ई सब ना बनाओ, इनका भेज दो सार जाए गिलासा धोवे 2000। हाँ, हो या ट्रैक्टर हो, हो। अब इनका हम ले जाओ शुक्ला दही बड़ा वाले के रहिए गिलासा मंजवाई। ना, ठीक है, अब ठीक है। अब हम गिलासा इनका कहते गिलासा धोवाई। अब ये जब गिलासा धोइहैं, जब इनका हाथ गोड़ जब सड़ जाई, तब इनके वैलेंटाइन डे वाला मिले वाला के जतना है, सब भूत उतर जाए। हाँ, काका, ठीक है, चलो, चलो। अब सब इनका भूत उतर जाए, ये हमें बहुत कटवा दे भैया। हम पुरनिया आदमी हैं, का करी?